पानी पीटे वाला कोयला है? ना, थाने तो ना कुछ के लिए। बैगन। ऐसे करत हवा, 2 दिन बचल बा, और अपने मन के ऐसे रामलीला करत हवा। ए भैया, ए सुनो हो। हाँ भैया, का कहत? अरे चंदा, रामलीला करावे, चंदा दे देते हो। हक्के दीत है, रुक जाओ भैया। ये कौन बात मर्दे, हक्के दीत है? अरे भैया, जाई लेटरिन कई आई यार। नहीं, लाओ वही चंदवा लिखा दी मर्दे। अरे भैया, रुक, अब जाई थे लौटे यार। अरे पहले चंदवा लिखा दी भैया, मर्दे। है, बहुत ना परेशान करो यार। अरे लाओ मर्दे, लाओ। अरे है भैया, है। अरे चलाओ चंदवा। अरे यार, पैंतीम हो जाए मर्दे, का चंदा चंदी करती, कही थे आई थे लौट के दी। अरे लोग उसके देखबो। और तारे पैसा ना दे। गाना लगवाओ तो दिल ले गया परदेसी, कोई रोकना था फरमाइशी न तो। ये देखो कुकुर बियान बा यार, ओकर जौन है, ओकर सबरी मसाला में जाता होता है। अरे राम। बड़ा कहानी। अरे अध्यक्ष जी, का ये बताओ मर्दे, तू कहिया पर्ची छपइबो, कब चंदा वसूले चलबो, कुल यार मुड़े पाए जात बाटे। अरे वहीं लेके पहुंचता है मर्दे, तू एकदम परेशान हो। पर्ची हाँ, का पर्ची छपा? ले चलो, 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 वसूली चलो भाई, काहे से समय कुल बहुत मुड़े पाई जात बा। चलो, आओ, चलिए, चलो। नहीं, वह 4 दिन के बाद केहू रहि जात बाटे। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, आओ, चलो। पवन के देखी तो। कहाँ, कहाँ रहि जात हो, तो ना। ए, एहन लइका जन के ना चलो। भैया। पछाड़े रहा। अरे, रामलीला कराओ, तुमका चंदा दे दो। चंदा? हाँ। वैसे तो बा नाहीं पैसा बाबू। अरे दिए के परी, हमें थोड़ी काम चली, जाबो रामलीला घुस के देखबो। और तारे पैसा ना दे दो। गाना लगवाओ तो दिल ले गया परदेसी, कोई रोकना था फरमाइशी ना तो। ये देखो कुकुर बियान बा यार, ओकर जौन है, ओकर सबरी मसाला ना इलाका। भाई हम चंदा आने आए तो अरे काम की जिम्मेदार नहीं है। अरे अच्छा कराओ बाबू, अगर पछर दे दिए। नहीं, नहीं, हम रोज रोज मांगा है, 4 दिन बाद रामलीला बा, तो हम तो यहाँ चंदा मांगा है बस हम। लाओ दियो जौन हो जाए। लाओ, लाओ, लाओ। का बताई बाबू, मलकिनियो ना आई बा। अरे तो अपना दे डारो। मलकिनिया हो तो वैसे ले लीजिए, लेकिन अपना दे डारो। लम्बा पलवार है तोहरे को हो चाचा। हाँ, देखन ना हो लड़के पर के कुल यहाँ। लाओ, अच्छा लाओ, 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 लाओ। कै रुपया के रसीद काट दी? बाबू, मौके पे तो वही हमरे है, 10 रुपया धरे रहन चाय पिए का। 10 रुपया कौन चंदा होता है मतलब? 101 दे, 101 दियो यार। 101 में का होई मर्दे? कम से कम 251 लिखाओ है। हाँ, इहो सही बात। अरे, गिरा गिरा मनई रे, तू तो पहचानदार हो मर्दवा। पहचानदार हो, लंबा परिवार बा, घर दुआर ठीक ठाक बा। अरे बाबू, अब ये लड़कवन के मुँह तनिका देखो। अरे ठीक बा, ओका तोहार जिम्मेदारी है, हम लोग खाली चंदा मांगे आए और चंदा दिए, ओकर मुँह तू ताको। हाँ, तोहरे मुड़वारी गोड़वारी। हाँ, लाओ, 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 लिखाओ फटाक से। का बताई यार, और ऐसा ना ले तो अगले साल ले ले तो नहीं ठीक रहा। अरे चंदा देबो बकचोदी की, हम अजे चंदा मांगे आवे, भीख मांगे आवे, हमार तू जिरा लिया तो हो। ना देखाए ना कुछ। ए, हाँ, ससुरे, ए, रहा दो, रहा दो। खेलावे कि इन्हें ते कहे लइकन के लइके ना चलो। चलो, चलो, यार, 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 नहीं, यार। काट ले जाबो, ढोढ़ी में सुई लगवाओ। लाओ भाई, लाओ, लाओ, लाओ। चंदा ये बोहनिया कराए दिया तो है। अरे यार, दुकान हो, बोहनी करावत है, कि चंदा मांगे, लो। पैसा लो। का बताई, पहिला ठकरा तू ही कर दो, तो जेकरे हियाँ गवा गए ते निकाल ले, दीजिए, मतवा डाल के मार दे, ना दे तो शराफत से। ये जब ये छोट बा, यार देखो, तो ये मिल जात। बस, सारे नहीं के तोहार के पता लता यह करे, आहे तुहे करती वही जात बच्चों में करी जवाब, लाओ चंदवा दियो है काका काज मत बना। लाओ भाई जल्दी दियो, हम लोग जाए दूसरे घरे से मांगा जाए। मने ले लेबो चंदवा। अरे दियो मार के ले, कौन बात बा? ये 10 रुपया धरे है बाबू। ऐसे कह रहे ना, आस्की ले लिए 5 रुपये, क्यों मारे फुका जी, कम से कम पता तो रहे कि चंदा आने गए रहे। ये ना को आस्की वास्की काका। नहीं, आस्की वास्की नहीं धरे है बाबू, चंदो दी आस्की किया बाबू। ये है सजवा आयो, दे दिया। नहीं, हम भेजाए दिया, लड़कियों से भेजाए दिया, ना, ना, लड़कियों से। तुम ही लो बाबू। कितना लिख दियो? और यह लिख दियो जो ना, 51 रुपया लिख दियो। 251 लिख दियो, 51 रुपया कौन आता हमारे से? एक दिन देखे आई वो तो पट जाई। अच्छा बाबू, चलो, वह कह दो कम से कम 4-5 दिन देखे आई वो तो कम से कम 251 लिखाओ। अब 9 दिन तो, 10 दिन तो देखाई पड़ी। हाँ, तो ठीक है, 251 लिख दीजिए। अरे, हाँ, लिखाओ, लिखाओ, ये आज क्या हो, का, चलो, ठीक है, 251 रुपया। कहीं अगर हम खवाए ना, मर लियो। लियो, पर्ची लियो। चलो। और सजोग दे दियो। हाँ, सजोग। बुलाए ना, घर भर आए। घर भर आई? हाँ, हाँ। अभी अनन का कहाँ लेके जाएगा? और हम लोग ले आओ, सुबह भाई। बुलायो ना काका, रामलीला देखे आयो। ठीक है, ठीक है भैया। हाँ। प्रधान हियाँ चलो, प्रधान हियाँ। हाँ, प्रधान, यहाँ वोट रकम मिली। हाँ, है ना ये? ए प्रधान। हो बाजी। नमस्कार। नमस्कार। अरे, तनिका रामलीला चंदा दीन जाए। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। कहाँ है? अरे, यह रामलीला चंदा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो कितना लिख दी? 1100 लिख दो। 1100? ठीक है। 1100 ई दे दियो, आए वो दीपक ऊपक हाँ, जलाए दीपक जला दीन जाई। अरे, वो में ना बिगड़ी। हाँ, तो 1100 लिख दी बा। ठीक बा। पैसा बा नहीं भाई। पैसा नहीं बा। पैसा नगद चाहिए भाई। हाँ। उधार नहीं। उधार कहाँ होता रहे चंदा? बाद में दियो कि ना दियो? लिखइबो 21,000, 25,000, तब 1100 लिखा, कहा तो भैया नहीं है। हाँ। लिख दियो हो। हाँ, लिख दिए। अरे, अपने मेहरुआ देवाई दियो, धरे हुए ना हो तोरे मोटे से। हाँ, मेहरुआ देवाई दी। अरे, अच्छा, देखो, ले आओ भाई, ले आओ। पैसा ना बा हो। ले आओ। हमरे पैसा नहीं बा? हमरे लगे नहीं बा। अरे, तो तोहरे लगे मेहरुआ देवाई दियो। हाँ, मेहरुआ देवाई दी। हाँ। उनके लगे कहाँ होई हो? अरे, धरे होइहैं चोराए वोराए, तो अब वहाँ नहीं बताई है थोड़ी। हाँ। हाँ, परंजा धरे रहा। दियो हो। हाँ, प्रधान जी, लौटाओ ना, देखो। हाँ। दियो, ये लागे दियो। लड़के पड़ियो को संगे लेके आए हैं, हाँ। अच्छा, अच्छा, ये सेना सब बांदरी सेना है। हाँ। लड़कवा का करे? कै तारीख से होई हो? अरे, 3 तारीख के बाद। अच्छा, देखियो तो जब हम है। लियो, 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 1100 लियो, लियो। बहुत बहुत धन्यवाद। हेलो, धरो। और गुटखा खा के जेकरे दुआरी पहुँचो, दिवाली फूको खाए। लो, पर्ची आपन ले लो, लिखे। ना, ना, ठीक बा, ठीक बा, चलो। ले, धइ लो, फाड़ दिया। ठीक। अरे हाँ। चलो भैया, फिर पैसा चलो। होई, फिर बताए, आवा जाए। जो चंदवा नहीं मिला है, हाँ। वही में से 50 रुपये गुटखा ले, हमारे तो झूरे मुँहे कैसे चंदा मांगा जाए? अब वो है, अगवा दुकान पर ले लेंगे, वो हजार पूरी गाँव में कुकुर कटहा है बाबू। अरे मरते ही ले ले होते पिछवा। वह देखो ना, जो भूख के खड़ा रहे हो, चार पाँच ठो बियानी बा, वह काट के खाए ले है भैया, मसुरिया खाए, खाए रहो, जेके दुआरे पहुँचबो मांगे, तो कहे दिवाली में थूक दे, ताकि चिन्ह रहे कि हाँ, यही चंदा मांगे रहे। हाँ, ये तो बात सही कहो। अच्छा, बुलाए भरे ना रहे। अगवा ले लीन जाए अगवा। हाँ, चलो, अच्छा, अगवा ले लीन जाता। चलो, चलो भैया, इनके घर दिया। हाँ, इनके शर्मा जी के घर। मौसमो खराब बा ना। हाँ। बड़ा गड़बड़ भैया, मौसम गड़बड़ा तो कराए ना, इंगली कहाँ लागत है? गौवा पूर ना होए पाई। हमहू लागत है। नाय पूर होए पाई। ए बाबू, हियाँ, हियाँ लड़का, हियाँ। ले, ले। हियाँ। ये बताओ, तोहर दादा हैं? नहीं। तोहरे अम्मा हैं? हाँ। जा कोई दे दे चंदा। जा कह के आप फट से। जा कोई दे जल्दी। बुआरा लेके जाओ, बैठबो, देखबो। हाँ। ये पानी भाई है, बौखवक नाता पतियावत। कहाँ गए हो? अरे चंदवा कितना लिख दी? जितना इच्छा कहा उतना लिखो। अरे हमारे इच्छा के ना कहो। हाँ। जौन तोहार पहुँचनिया हो भाई। हाँ। जबरदस्ती। जौन तोहार पहुँचान हो भाई, जब चंदा को जबरदस्ती थोड़ी लीन जात है। अरे वो तो ठीक है। तो कितना, 101 लिख दी बा? हाँ, लिख दिया। तो ये लागे देबो कि नहीं, संझा मिली। संझा मिली, लो पर्ची अब उठा मालिक दो। अइहैं तब भाई। अइहैं तो तनिका बताए देउ। थूक दे, तनिका जना जा। हाँ, लेके मांगे आ रहे ना तो दोबारा आ जाओ मांगे। ये सबके मुहारे थूको, बुरबक हो, पैबंद करबो, चलो। चलो भैया, चलो, चलो। ए भैया, हो देखो, हो लागत है हम लेट पहुँचन का, अभी लेटिंग ना किया। ए भैया, ए सुनो हो। हाँ भैया, का कहत? अरे चंदा, रामलीला कराए में चंदा दे देते हो। हक्का दी थे, रुक जाओ भैया। ये कौन बात है मर्दे, हक्का दी थे? अरे भैया, जाई लेटरिन कहीं आई यार। नहीं, लाओ भाई, चंदवा लिखा दी मर्दे। अरे भैया, रुक, अब जाई थे लौटे यार। अरे पहले चंदवा लिखा दी भैया, मर्दे। है, बहुत ना परेशान करो यार। अरे लाओ मर्दे, लाओ। अरे है भैया, है। अरे चलाओ चंदवा। अरे यार, पैंतियम हो जाए मर्दे, का चंदा चंदी करती, कहीं थे आई थे लौट के दी। अरे लाओ भाई, नहीं है भैया। लाओ चंदवा लिखा अबे दे। यार, पूरी हमार शीशा लिया दे। अरे लाओ, हम निकाल ली। चल जाए है भैया, रुको यार, बहुत तेज लाग है। लाओ, हम निकाल ली। नहीं मर्दे, कहीं थे तो पेटवा कैसे हौड़िया रे, तो बस परेशान कियो। अरे लाओ, अरे चंदा करती भैया, का पैंतियम टट्टी पेशाब कराई लेबे हो। ये रोको ना। अच्छा, जाओ, जल्दी जाओ वहाँ से। यस, का बताई, एक एक आदमी मिल जाता। ए बहू, यही बांधे लायक बा, यही ला, यही बांधा जाए, हाँ, यही लगावा जाए। लाओ। यहाँ की आवाजाही ढेर बा। यही लगाओ जो ने, अरे हाँ। सजवा भरे तो भैया जान लो कि नहीं ढेर तो 2-4 हजार मिली। जवन मिल जाए यार, कम ना पड़े रामलीला करावे में। हाँ। बस। और सुनो, जे आई तेसे चंदा टाइट मांगे के बा। अरे, हाँ। जे आए कोई। कम ना लिए को चंदा। पकड़ के खड़ा रहो। ऐसे पकड़ खड़ा रहो। आवे जो। और यहाँ क्यों तो बिना ले जाए ना देखबा। लाओ, हम धरे रही मर के। पैसा तू ना धरे रहो। चला जाओ, 50 रुपया गुटखा ले आओ तो दिखावा जाए। हाँ, इहो बात है। हाँ। ले आई। हाँ, ले आओ। का खाबो, विमल, कमला पसंद? अरे, जौन ले आओ, मर्दे कुल खावा जाते हैं। जा, जा। टाइट पकड़ खड़ा रहो। ए भैया, ई लड़का वाले के पकड़े रहो, नहीं तो निकल जाई जे आई। रुको, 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 रुको। ए भैया, रामलीला चंदा दियो। रामलीला चंदा? हाँ। ये कहिया? अरे यार, 3 तारीख से बा नहीं? हाँ? 3 तारीख से ही बा, लाओ। अच्छा। तो यार, हमरो दादा के यार तबीयत खराब बा। जात है यार दवाई आने, तू चंदा मांगत हो। अरे तो मर्दे, रामलीला तू चंदा मांगे थे, के जाने वो उन्हीं का आशीर्वाद से चला जाए। अच्छा। तो अच्छा, हेलो, 2 रुपया बा। अरे, हमें सब भिखमंगा दिखाई थे तू, हैं? का हम लोग गुटखा थोड़ी खाए बा? अरे, बहुत जौन बात तो उन्हें तो दिया था तू, हैं? ना भाई, ना दियो, ना हो। नहीं, नहीं, और तनिका, और तनिका बढ़ा दियो। हे बहू। हे बहू, भैया जानी परे लागत है, निहायत एकदम भिखमंगे दिखात हो यार। दान दक्षिणा किया रहो तो है दादा के ना, यही पितर पक्ष में चल जाए, स्वर्ग पहुँच जाए तो। हाँ। हेलो, अच्छा। अरे, 51 तो दियो मर्दे। हे बहू, ये इतना है, ये है। भल हुए ना रहे, चल भाई दियो। दियो, चल लाओ। अच्छा, हेलो, अच्छा। लो। जाओ। दे दे भैया, नीचे कर। सुस्का दे, सुस्का दे, निकल जा। निकल जा। जाओ भैया, जाओ। पर्चिया नहीं लेबो? ए, साहब, आओ तो। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। ई का करत हो? चंदा वसूला जाता। चंदा वसूला जाता। रोक के खड़ा रहो, हाँ? नहीं, चंदा कैसे चंदा? रामलीला शुरू करे वाला है। कहवा? यही बगलिए बस। ये बगलिए कहवा? अरे, ये मोहरिया। कोनो जगह के पता बा? नहीं, जगह के पता है साहब। कहवा? ये मोहरिया में। अच्छा, मोहरिया में? हाँ। हर साल होखत है ना? हाँ, हर साल होत है। परमिशन लेला? परमिशन तो ना ले है। काहे ना लेला? गाड़ी पर रूल पड़ी तब जानी है। परमिशन ले पड़ता है। और रामलीला में परमिशन ना लेवे के पड़ी। अब चार जने इकट्ठा हो गए, हम लोग रामलीला करा लेंगे। ऐसे अपने मन के। अब तो कैसे कीन जा, बताओ जो काम। अइहा, थाने पे अइहा, हम दिया देब। परमिशन? परमिशन दिया देब। तो चंदवा कुछ दे दीजिए। चंदा अइहा ना, थाने पे अइहा, तो दो चार लोग से औरो ना दिया देब। हाँ, हाँ। जा तानी, हल्का में हो साले झगड़ा कर ले रहे हैं, हाँ? हाँ। अब मार के दो डंडा लेके आवत तानी, हल्का से आवत तानी, पैसा दे तानी। अबहीं नहीं बा? अबहीं और पर पैसा लेके चलत तानी का? अबहीं निकले जा। साला लोग झगड़ा कैले बा, दो डंडा मारब, 1000-500 लेके आवत तानी, धर्म काम के बाद दे दे। ठीक बा, ठीक बा, जाए दी भाई साहब के, जाए दी। जावा जाता। नमस्ते, नमस्ते, जा। आई गई। रुको, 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 रुको। काका आई गई। जय राम काका। का कहत हो? जय राम। ठीक, पनिया बरसत है, थोड़ बहुत बरसत। अरे चंदा दो, चंदा। डंडवा भैया नाई पाए, साइकिलिया सहारा चलता है। भैया, ई तो सार पगलुआ दे दिए। अरे चंदवा काका, चंदा। अरे बड़का लड़कवा कमाए के बाद छोटके के लेके दवाई कराओ बाबू। का बताई भैया? चंदा दो, चंदा, चंदा रामलीला होई। बाबू ऐसा ना ना, यह पितर पखवा उतरी तब जोर लागी भाई, अनियार पाक चलता। का भैया, ई तो मार पकड़। अरे काका, रामलीला चंदा। ये ले ले इसके का। रामलीला चंदा ई वसूला जात बा। तब रसरिया का करबाने हो? चंदा, चंदा चाही चंदा। जो कहे दवाई करा के लौटा है, कहाँ से काव करी हम? अब का हम नाई भाजे जाने रसरी से। का बताई? अच्छा, आ गए तो। का कहा था भैया, जाए दो हम। अरे, ए बाबू, ए। चंदवा। चुप मारो, 10 रुपया इन्हें दे दो और जाए दो। अपने दे दो 10 रुपया। ए बाबू, नीचे कर, नीचे कर बाबू, जा भैया, जा। जाए दो, जाए दो, जाए दो। जा। मार सार पक्का है। और सब ठीक बा? ये वह गड़वा में के फूटत बा। औंचा वाला पानी यार। होता है नहीं क्या? कुछ ना बोलो भैया, जाए दो, जाओ, अच्छा जाओ। और कहा हाल चाल काका? भैया साले बहिना वड़े खाली बंडिये में आई। होता है नहीं क्या? जाए दो भैया, जाए दो, पका दी हो। खत्म हो गई का? ए भैया, हाँ। हम जाते लेटरिन कर। अच्छा, कई कब उठा है? जाओ जल्दी आओ। जल्दी आओ ना, अकेले संभार नहीं पाए। नहीं, तू करो, हम जात। जल्दी आओ, जल्दी आओ। लागत है आदमी खत्म हो गई का हो, तो याद नहीं है। चलो, तो इनका बैठा जा, आराम कीजिए। कहाँ रह गए हो इतना देर? आधा घंटा हो गया ना चौराहा पे। देखिए, कहूँ आवे जातो ना। हाँ, ऐसे देखे ना, कन को खाए वाला लेके आए हैं ऐसे। ये कौन दुकान है? दुकान है? कौन ही चला गए हो? ए, ये कौन लगा बा? ये कौन हो? भाई, मर्दे कुछ नहीं ला है। कौन आयो तो चंदो के रुपयों का समोसा खाता हो? हाँ, तो यार। हम ना पूछो और चोरी चोरी खाता हो। भाई, मर्दे हम चंदवा के पैसवा कहाँ उठाए? तब कौन पैसा लायो है? अरे, अब क्यों मिल गया, दे दी। लाओ, अच्छा, मुझे। ना, ये मैं हंस नहीं पइबो यार। दे देना, मार डालब। अरे, नहीं, कोनो बात नहीं हुआ है। देबो कि नहीं? अकेले तू ही नहीं चंदवा। ला मुझे, ला मुझे। भाई, ये मर्दे, ला। भाई, इतना ए, पकड़, पकड़, समोसा दे, पकड़, समोसा दे, पकड़, पकड़, समोसा, पकड़, समोसा, पकड़, पकड़। भाई, आज तू का तुम्हें बताओ ना रे, तुम्हें बताओ ना रे। बता। हम समोसा आने जाए तो, तू लेटरिन के बहाना करके ले जा समोसा। हाँ? भाई, मर्दे सामने नहीं तो हमारी तो तू ऐसी बोले। अब अकेले, अकेले खाते हो ना कि हम लोग को बुला ली। सुन लियो, गई बात के बात ना करो, जाओ, बताओ। हम लोग मेहनत नहीं करते हैं। नहीं, जाओ, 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 जाओ। ना, दियो ना समोसा, दियो ना, दियो ना समोसा। चला यार। नहीं छोड़ो, हम लोग खा रहे हैं। कुछ नहीं, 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 नहीं। ए, का झगड़ा कर रहा हो? चलो। ए, का भाई लोग? नहीं, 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 का जाई? ए! ना जाई। तू ही ना कुछ नहीं, समोसा दियो। कुछ नहीं। हाँ भाई। अरे साहब, चंदा हमरे वसूलत है। हाँ। वही पैसा क्या समोसा लेके आओ खा। अरे। तो वो बता तो रहा है। बताओ तक। अरे ये रहा, ये रहा, ये रहा, ये रहा। साहब, ये नहीं। ए, निकल ना तो मारा तनी बहुत मारा। चलो। बताओ तरे, चंदा पैसा समोसा खाता रे। साहब कहीं जाओ ले लियो तब हम ले ये कहे थे? हाँ। का कहला? कहीं समोसा लेके जाओ, खाई लियो। बोले रहा हो। अरे हमसे हम जाए नहीं पाए, लेटरिन के बहाना के लिए। झूठ बोला तारे साथ। चंदा के पैसे, चंदा के पैसे, चंदा के पैसे खाता रे, चंदा के पैसे समोसा खाते, चोरी करत तारे, साले अब ही चोरी करत तारे, मार गोल गोल काट देबे, काट देबे। चंदा के पैसे चोरी करत तारे, तो रामलीला में चोरी ना कर दे। साले बैठ, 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 गाड़ी बैठ। भाई, साले ले चल के थाने में कूटा। साहब कहीं रह जाओ, ले आओ, खावा जाए। अरे हम नहीं कहना है, लड़का है, बगले पूछ की कह रहा है? ये चोरी गए हैं। की कहले रहा? नहीं कहे रहे, कहे नहीं बताओ। ए, ये लड़के ना मारो। कहे नहीं बताओ। नहीं कहे रहे। साला झूठ बोला था। चल, चल, चल। ले जाओ, साहब, ले जाओ, दहिया बस तोड़ दे तो उनका। चल, चल, चल। ले जाओ, ले जाओ, ले जाओ। चल, बहुत मारा। अब यही लागत है, बेईमानी चोरी चालू है। भाई। गाँव गाँव दौड़वाए रहा, ओकरे बाद में कुछ जाओ, जाओ, जाओ। ये लागे तोहर धोखाधड़ी चालू है। बैठ, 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 बैठ। बैठ साला। अरे जल्दी से बैठ ना, बहुत मारा। साहब, यहाँ का यह रिवाज है कि काम कर लो, दाम ना लियो। अरे जाओ, बैठो, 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 जाओ। हाँ, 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 जाओ। अब आप देखिए, भाई, तू जो है, कर जाए। जितना समोसा बस इतना खाए तो निकल जाए। बहुत चोरी करा था ना? हाँ। चल, तोरा के बतावत है। बहुत चोरी करके समोसा खाता है। ले जा, जा, नहीं हो, तू भी उनका।